बियाह कइली है। बात तो सही। का करे? अरे रुक, इधर आवा। हाँ, दुनिया के मेहरारू रिकिम रिकिम के खात हन, दुनिया के मनसे दुखियावत हन, ओकर नजदी खाड़ू का ऊपर बा, खाली जा, हो गए, ताश खेला नाश होवा। अरे का तो पगला भाई, एका बताओ का खाबी? अच्छा, आलू खाबी? आलू हम ना खाबैया। हाँ? आलू हम ना खाबैया। हमरा सैया होइहैं भालू, आलू हम ना खाबैया। हाँ, आलू ना खाब, वो भालू है, या बताओ। अच्छा, गोभी खाबी? गोभी हम न खाबैया, गोभी हम न खाबैया। हमरा सैया होइहैं जोगी, गोभी हम न खाबैया। बियाह शादी कइके लियाई है, त जोगी होइ जावत, हम यही जवन बा, चारू ओरी घूमब टहरब ऐसे, तू जोगी होइ जाबा। अच्छा, चल, चल, छोड़, छोड़। सूरन खाबी, सूरन? हाँ? सूरन हम न खाबैया, सूरन हम न खाबैया। हमरा सैया जैसी सूरत, सूरन हम न खाबैया। अरे राम को, तोसे खाए मतलब हम सूरत जाई, चाहे पूना जाई, तोसे का मतलब मलकिन, का इतना बूझत हऊ? अच्छा, भाटा खाबू, भाटा? बड़का भाटा, लमका भाटा, कौन भाटा खाबू, बतावा? भाटा हम न खाबैया। ये भगवान, क्या जुल्म है। हम न खाबैया। हमरा सैया होई नाटा भाटा। हम न खाबैया। चुप, चुप तोरी झमनी क्या की में। हरामखोर, कब्बे तहार नाटक देखत हई, एक एक बात तू कहा चली जात हऊ। का खाबू? केरा खाबू? केरा? केरा हम न खाबैया, केरा हम न खाबैया। ये भगवान, क्या जुल्म है। यही कर्जा में रेला, केरा हम न खाबैया। बैगन। कर्जा से रेल लूटबो। केरा न खा। अरे, हमें रेलाई ताई। ई काहे मार जिया भूया रे, काउ खाबी तब? आग खाबी, आग? आग खाबी? आग खाबी, आग? गोबर खाबी? भैंसी के मूत पीबी? जबान सीधी करके बोल, और मेरा घर काला मत कर। हे, देखा इनका माई के, हमार माई भई बाटिन, इनका तनी इनका दावा देखा हो। का रे, बैठा के बिटिया तोरे बोले डोले सहूर नाई का रे, सुत उठ भाग गई तई, सुत उठ तई भाग गई चौराहा कराए, और एक बाद उटपटांग बोलत बाटी। ये बुढ़ी क्या बोल रही, मैं समझ नहीं पा रही हूँ। हाँ, अरे देश के माई का तू समझ पेबू, जब कभौ गाँव देहात में रही होबू तब ना, वही शहर के मजा मारे हो, वही तोका बा मालूम, वैसे बाटू को एकदम गजर गजर गाजे बाटू गई। अच्छा, एक काम कर, इसे बाहर लेकर जा जला और मेरा घर काला मत कर। आई हे देखा, हे देखा देश के माई, दुनिया के गोहन्ना जिन गावा है, जानू कि नाई? बलाइ ले अपने भतारे के चली जा, वही नदी गायू लगे जा, वही कमा खा दुनू जने, हमार जियरा जिन बूझत जा दुनू जने। ये क्या बोल रही, मैं समझ ही नहीं पा रही हूँ। क्या अतार भतार क्या होता है? क्या होता है? तू का समझबू बैठखा एक बिटिया, हमरे मूड़े नदी गाड़ू बांध के चला गए तोका, हम तोका ही खियाई, तोका चूनी मकौनी लगाई चली। अरे एकदम तू गंवार है क्या एकदम? हाँ, हाँ माई, हम गंवार हई, गंवार हई। तू तो बड़ी पढ़ी लिखी बाटू, बड़की पढ़नवार भई हऊ। आज के अंग्रेजा बोलत हईन, अंग्रेजा नानी, अंग्रेजा बोलत हईन हो माई एन। हमार माई भई बाटू। ये कौन सी भाषा बोल रही, मैं समझ ही नहीं पा रही हूँ। का समझबो बैठखा एक बिटिया? हाँ? ये लग रहा दिमाग का मेंटल है ये। मेंटल है, हम मेंटल है माई, तू तो बड़की जानकार हऊ, पढ़ी लिखी बाटू। हाँ? थुकवाउबो मैक्सी पहिर के, तू पहिने था यारी बगल। अरे तुम्हारे यहाँ सब लोग गंवार हैं। चुप। चुप क्या? हरामखोर जबान लड़ावत बाटी तई। माँ देख ये क्या मेरे हस्बैंड जी बोल रहे हैं। हाँ? माइक दिखावत बाटीन, हरामखोर। देख, हरामखोर बोल रहा है मुझको। हरामखोर तो हबे की तई, तोरे कुछ समझ बाटे रे? मैं कुछ नहीं जानती, पाँच मैक्सी भेजना। मैक्सी लेत हईन। हाँ। चबाई बिदु मांगत हईन मैक्सी। एको चीज दिहू जिन बताई देत हई, चूरे गट्टा के अलावा। हाँ। मैं चूरा गट्टा की शौकीन नहीं हूँ। तोहका कहा था खाए के जिन खाई ना। हाँ, मुझे मैक्सी चाहिए, मैं यहाँ साड़ी पहन के नहीं रह पाऊँ। मंगा लू, मैक्सी की चबाई तई। हमसे चूरा गट्टा खाबे चबाबे तो उहे मैक्सी चबाबी अपन, जानी? हम मैक्सी पहनूंगी। पहनबू? हाँ। करे कहा था कि पहिनत ना तो का ना पहिने के बा? अरे यहाँ पे सब लोग गंवार हैं, अनपढ़ गंवार हैं, क्या जाने मैक्सी की कीमत। पढ़ लिख के भाई बन गए हैं प्रधानमंत्री। और क्या? हाँ। हरामखोर, मैडम बने चली बाटी। बड़की पढ़नवार भई बाटू, देखत नाई बाटी जितना तोरे अकेली सहुरवा बा। मुझसे बदतमीजी से बात मत करो, कह रही हूँ। शांत रहो, शांत, मारब दुई कंटा अपना कनपटी लाल होइ जाता हर भाई। ये माँ जी, देखो तेरा दामाद क्या मुझे बोल रहा है।